सारे पता नहीं कौन आदमी आवत है इसे कि तरवा में यहाँ गांड मराई लेत है। बताओ, लगाए रहन कि साँड़ बहेल्ला ना हले खेते में यहाँ, और ई पता नहीं के लकड़िए तूर दिन। कोनो ट्रैक्टरहा वाला हमें लागत है लड़ाई दिस खूंटा में यहाँ, तब भाई टूट बाटे। नहीं आदमी के बस के बात तो नहीं रहा का टूरे के यहाँ। का हो बिलांदा? बढ़िया है भाई, और बताओ। ठीक है यार, हम तो ये तारे से कचान हन यार। तब ई तार वार का करे लगावत हो भाई? उ ले आओ, झटका वाला लगाई दो, मारी घप घप उलट जाई। अरे झटका वाला नाई लगाए थे कि छोटवार लड़के बच्चे ऐसे आवत छगड़ी बकरी चरावे। हाँ। अब कहूँ छुई जाओ, मार दे करंट उरंट तो के जिम्मेदार हुई भाई? सही बात कहा तो बच्चों मर मराई जाए बात तब अब ये मर रही तो तुम्हें लाग के गड़ के तो खुनाई उनाई जी बहुत होई तो। अब ओमा करंट होई, छोटवार लड़के ना सह पावे, बर्दाश्त कर पावे, मरी जाए तो जिम्मेदार के हुई? सही है, सही। तो वह यार का लगा रहन कोनो ट्रैक्टर वाला लाए के हम ठोक दीस, एक दुई खूंटा आगो टूट गवा, तीन ठो पीछे टूट गवा। ट्रैक्टरहवा असल में हरामी तो होते काक मिला। जानबूझ के इरखा से भाई, काहे से कि जमीनिया पटीदारी में की क्यों हुई? पटीदरिये में की हुए, काहे से कि ई जमीनिया एक जने हमसे कह रहे बेच दियो, हाँ। दुकान खोलबे हैं। का तो रोड के किनारे, हम कहन भैया को बिस्सा नहीं बेचबे, हमार बाप महतारी नहीं सिखाए गए कि जमीन बेच बेच खाओ। चलो ठीक है यार, एक ठो काम रहा यार। कवन काम रहा बाबू? जैसा यार थोड़े हमें बहुत प्रॉब्लम रहा ना। बीमार उमार हो का? नाही, घर बनवते हैं, देखते क्यों है? हाँ, लेकिन छता काहे नहीं लदास हो भाई? वह तो दिक्कतवा, छता लदी नहीं पावत है। काहे तो बरखो बोनी तो उतना टाइम ना है कि हाँ दिक्कत हो जाई। जैसे मेन बतिया का है कि कच्चा गारा है, जनते हो। हाँ, अब कच्चे गारन तो बहुत नुकसान ये 2 महीना बाद बरसे लागी, अगर ना लदाए पाए तो कुल भारा ही जाई देवली, हमार डांड हो जाई भाई। अरे, ऐसे तो उनके जोखन के भारा गे रहा, तीन मने दवाई गे रहा, टूट गे रहा गोड़वा। काहे से जब पनिया बरसत है, बौछरिया मारत है, तो मटिया गरवा कट जात है। तो हम ई कह रहे हैं कि जैसे तोहरे अगर पैसा हो तो हमें 2 लाख दे देते हो। अब बाबू, अब तुसे झूठ का बोली, हमरे लगा रहा पैसवा। हाँ। लेकिन तो हम अपने साढ़ू का दे दिहन भाई, वो चौपहिया लेके आए रहा, तो कहन कि दे दियो, जब हम आगे पीछे हमसे ले लियो, तो भाई हमरे पैसवा है। दे दियो, कोनो मेरे यार व्यवस्था कर दियो, बस जैसे ही छता लदी, हाँ। ओकरे 15 दिन बाद तहार पैसा लाग जाई। अब भैया देखो बिलांदा, झूठ ना बोलबे यार, कोनो झूठ बोला वाली बात ना आई है। तब जैसे ही जमीनिया किनार होई तो पर जोत दो, यही बेच दियो, दे दियो उधरवा यार। अरे यार, तू जौन बात करत हो, पहले तुसे का बताए नहीं कि हमार बप्पा अम्मा ई नाई सिखाए गए कि जमीन बेचो, अपने बप्पा का नाव गाँव है, परदादा के निशानी हम बेच दिया यार का खेत बारी। तो ना दे पैबो? अब भैया हमरे पास नाई है, गउँवा में महीनका से जाओ पूछ लियो, हो सकत हो करे हुए तो दे दिए। महीनका? अरे जौन पातर पातर एक मिला लड़कवा है हो। अच्छा, अच्छा। वकर भैया सऊदी से भैया आवा है। हाँ, हाँ, तो हाँ। जैसे उनका दू जन का ये हमरे के तय भरा मांडवाली भैरा, हाँ। कि पूरा खेत बारी हम जोतबे बोइबे, और तू परदेस रहे हो, तो अपन तू पूरा पैसा रखे हो, हम तोहर जौन खेत के हिस्सा है, ओका लेके जोतबे बोइबे, ओमा गन्ना गुन्ना बेचबे, तो पैसा दियब नाई तोहका। यह बात। तो ओकरे पास पैसा है, तब की साढ़े पाँच, छह पर्ची बेचिस और ये सौ नौ पर्ची बेचिस। तब होई, नौ पर्ची बहुत होई गे भाई। अरे बहुत रुपया होई गे, जनते हो गन्ना कितना रुपया कुंटल बिकात बाटे। तब जाई मांग ली ना। जाओ, जाओ, मांग लो, हमरे हो तो दे दी, जबान ना काटित भाई। अरे चलो ठीक है, हम चाहित है कि तहार छता ना लदा यार, बरखा बुनी दिन में पल्ली तान पैसा ले ली था, जब छता लदे लागी तो भाई मदद कराई ली हो। ठीक है, ये जौन पकड़ाओ कोई तसल्ली तसला हम अइबे करवाई देबे। ठीक, ठीक। ठीक है, जाओ भैया। सार नहीं के इनका कर्जा पैसा देब हम, ले लें सार दे हैं ना, ये बकचोदी करें दुनिया भर, पैसा देब सार के, हम अपन काम करी, भाड़ में जाए सार। अब से तो गन्ना मा ठिकाए के भैया, खाद वाद बोई दिया ना, अब से कम से कम 5-6 लाख के तो बिक्री तो होबे करी। और हो महीनके भाई? बढ़िया है भैया। गन्नों में का कर रहे हो? वही चेक करे गया ना, हल्का खदिया दिया बोए ना, ना। नहीं, नहीं, गन्ना तो तहार भैया एक नंबर के लाग है, यही में पूरे इलाका में नहीं लाग है। मिलिया वाले तो ही नाम नाम देख गए होंगे ना? हाँ, आपसे कहीं नहीं देखे यहाँ। कौन गन्ना हुए हो? हाँ? गन्ना के नमवा ना याद है, ऐसे बोई दिया ना। 38वा हुए हमें लागत है, देखे में इहे लागत है। अब अगर कुल के बारे में हमें नहीं पता है भैया, गए ना मिलिया पे यहाँ तो दे दीन, कहीं ले जा बोई दियो। और तोरे भैया का हाल है जो हुआँ सऊदी रहत ही? ठीक है, आए तो है उन्हों घर। अच्छा, अच्छा। हाँ। कहाँ रहे हरिया? अरे, ऐसा आए रहन, कुछ काम रहा भाई ना। कौन काम रहा? जैसे देवलिया जोराए हैं, छता लत्ता है। हाँ, तो का भाई? तो हम ई कह रहे हैं, जैसे तोहरे पैसा होत करी, तो हमें दे देते हो 2 लाख रुपए, हम लदा ली छतो करी, 10-15 दिन बाद ना, एक महीने में दे दी पैसा तोहार। पैसा तो है भाई, लेकिन दिए भरे तो ना है। अरे नाई, कौनो मेरे बाबू कह दियो, नाई तो बड़ा नुकसान हो जाए, पूरा देवलिया वलिया गिर जाए, तोहरे सबके राहत हमार कौन में छता लद जाए बाबू। अरे वो ठीक है, लेकिन हमहू पैसा का काम है भाई, तो कौन मेरे दे दिए हम तुम्हें? कौनो मेर के कही के दे दियो, हम लदाई चुरते पैसा कहीं नहीं परी, लाइक तोरे हाथ में दे दियो। ठीक है, दे तो दियब, लेकिन हमें जब काम लागी तो वैसे समय अब देख पड़ी भैया। तोहरे कहे से पहले हम दे दिया पैसा। ठीक है, तो हमरे नंबरवा पे व्हाट्सएप कर दियो, अकाउंट नंबरवा अपन। अच्छा, अच्छा। हाँ, तो अब जाई थे बैंक के यहाँ, तो डाल दियो भाई। ठीक है, ठीक। तो कितना चाहिए? 2 लाख दे दियो बस, ज्यादा ना। 2 लाख खाली? बस 2 लाख में हो जाई। ठीक है, हम दइ देब, लेकिन काम लागे पहिया हमें दइ दियो। तुरंत दइ देब, तुरंत। बताइब 4-5 दिन के पहिले हमें। ठीक है, ठीक है, तो हम भेज दीत है। हाँ। जाए घर भेज दियो। हाँ, बिटिया के शादी ठाने है ना, तो हम लागी कमवा। तब तक दइ देब यार। हाँ, तो ठीक है। ठीक है, ठीक। ठीक है, जाओ। साले के बप्पा से कहेन कि अबकी गन्ना बिकान है, मोटरसाइकिल खरीद लियो, लेकिन कहते हैं मोटरसाइकिल कौन काम है, कौन काम है, कहूँ जाए को तो दूसरे के मांगे के परत बाटे। हे महीन के। हाँ। कहाँ जात हो? ससुराल जात रहे। अरे यार, बहुत इमरजेंसी काम, हमरे मेहरारू के गोड़ कट गवा है ना। तब ओका हम का कह सकी भैया? अरे पहले बतिया तो सुनबो यार। तू यार हरदम नशे में जैसे रहत बाटे कि कौनो बात बोलो तो टेढ़े जुरतो घुरुक लिया था। अरे अच्छा बताओ, सुनी थे। गाँव गली में रहता, कुछ मान सम्मान से बोला करो यार। अरे ठीक है, गलती हुई गा भैया, का गोड़वा ता धोई ली? नहीं धो ना, हमरे मेहरारू फरोहा से गोबर टार रही। हाँ। बस वो गैया लात मार दी बा, फरोहा छटक के हे ही लाग गवा, तना गहिर घुसर गवा, खूनो खून बहात है, कपड़ा वपड़ा कौनो में लपेट जाए ना। तब डॉक्टर खिया लइ जाओ भाई, हम का कह सके? अरे बतिया तो सुनबो यार, डॉक्टर खिया लइ जाए के हम तो साइकिल लेके जा तो ज्यादा टाइम लागी और दूर है डॉक्टर के दुकानियो, जानते हो। हाँ, हाँ। तो यार अपन मोटरसाइकिलिया दे दो 10 मिनट के लिए, जुरते पट्टिया करवा के लेके बे घरा छोड़ देबे। 10 मिनट के लिए का, 1 मिनट के लिए ना देबे हम। अरे यार, गाँव गढ़ी में रह के कटी अंगुरिया नहीं मूछ सकत हो यार। मैं तब के लेके गया और 5 लीटर तेल कुल खत्म कर दियो, डाले रख कबूल। अरे तहार दिमाग खराब है यार, 150 रुपये तेल डलवाई लेके हम आए ना, अब कम डाली सो टंकी वाला, ओकर जिम्मेदार हम ना हैं। हमार 5 लीटर तेलवा कहाँ चले जे तू डाले रहा? अरे यार, तहार 5 लीटर कहाँ तेल रहा है अम्मा, हम देखे ना तो खुटिया यहीं तक बतावत रहा। अरे वो खाली बतावत ना रहा, डलवा लेके आए ना 500 का है। देखो ना, देखो तो सीधे कह दियो नाई देबे, और बहाना ना मारो कि तेल तहार खाई लेना, ठीक है? हाँ ठीक है, नाई देबे, जाओ। तो नाई देबो तू? नाई देबे। गाँव में रह के तहार कब्बो काम ना लागी? हमार तुझसे कौनो काम लगते नहीं तो आज कौन लागी? अरे सार, जब मरे लगबो ना तो हमरे सब काम अइबे। तब वो देखा जाई मरे लागब। दूसरे गाँव के मनई ना अइहैं तहार जनाजा उठावे, ठीक है? अच्छा ठीक है भैया, मरे के बाद में क्यों देखे ना जाते? दे दो यार, कौनो गलती भो तो माफ करो यार, पट्टिया करवाए ले भाई यार। अब भाई ना दे सकी तो ना देबे। मतलब कसम खाई लो कि नाई देबे? हाँ, हाँ, नाई देबे, कसम खाई लेना तहार। ठीक है, जब गाँव में आओ कौनो काम तोहरो लागे तब वही लागे, मुँह तब समझ में आई। हाँ ठीक है, जाओ। हाँ ठीक है। और सारे इतना हरामी है, मोटरसाइकिल मांगे में नाई देते हैं, मनई मरे लागे तो सारे मुँह में न मोतिया, ऐसा आदमी है। Blood pressure. अरे भैया, जैसे ही बताओ, तू गाँव में हमरे रहत हो, हाँ। अब तू मरे गिरे लागो तो सबसे पहले क्या दौरी? तू दौड़बो और और मान लो हम ना दौड़े तो क्यों दूसर दौरी, लेकिन गाँव में रही तो दौरी है। हाँ, वो तो बात सही। बताओ, मेहरारू के हमरे गोड़ कट गवा, खून भल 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 बहात है। तो ले जाओ, दवाई ओकर करवाओ ना। अरे कवन मेर के लेके जाए यार, साइकिल में लेके जाबो, छटपट छटपट करत है, साइकिल बैठी ना पे, हम मोटरसाइकिल रहत तो एक मनई पकड़ के बैठ जाते, हम चलाई मोटरसाइकिलिया। तो हमरे तो हइये रहे, हम दई। अरे तहार बात रहा के तो जाने से तोहरे हो तो दई तो यार बिना मांगे। हाँ। महीन का सार इतना हरामी है, मोटरसाइकिल मांगा कहा तो तू का ना दिया भाई। ना, वो तो ना हरामी। ना हरामी है, मैंने मुँह कही सी कि तू मरे लगबो तो तोहरे मुँह में ना मुँह तो और तो बतिया छोड़ दियो। भैया, तू कह रहा 2 लाख रुपया एक जबान पर दई दी, दिही। दई दी? छतो लद के जाओ, पता करो। वो तो देखे ना कल यहाँ बल्ली पटरा लादर रही कुल मिला। लाद वाद के पूरा फिट होई गए। लेकिन हमें काहे ने मोटरसाइकिल तब देहिस यार? कौनो बिया जा किहा रहे हो भाई ओकरे साथे। अरे यार, कब्बो करे साथे अन्याय नाई कहन, नीक ना कहन होई तो बेकारो ना कहन होई हम। नाई, नाई तो भैया, हम तो बुरा नाई कहब, काहे से हमरे काम में आवा है। अब तोहरे काम में आवा, हमरे तो ना आवा, हम तो जान से कितना बड़ा हरामी है हो। तू ही ना हमें देवरा मांगे गए ना, वो तो दिहित रहा हमें। अरे तोसे हम पहले बता देने कि हमरे पास ना है, नहीं तो हम ना दे दीत यार। तब कौन मेरे के गयो रहा सोनरा हियाँ से खरीद के लाए हम मोट के हार? अरे वो मेहरारू के हमरे पहले से चिजिया गिरो रखा रहा, तब और पैसा ना, वो गए ना दुकाने पे, कह रहे नगद लेके गए हैं। नगद ना आए लेने भाई, क्या तोसे बताई दिन यार? चलो वैसे हमसे काम तो हमारा काम है कि भैया, हम तो बुरा क्यों तोहरे संपर्क में मोटरसाइकिल हो तो दवाई दो यार। हमारे संपर्क में क्यों ना आए? ना आए है? हाँ। ठीक है भैया, जा लेके जाई थे कौनो मेर के। हाँ भैया, अरे 150 खटिया चाही, कुर्सिया 500। हाँ ठीक है। हाँ पूरा सामान ले गिराई दे वही तरीके सब मा। हाँ ठीक है, ठीक। कहाँ बतवा रहे हो भाई? अरे वही कुल सामान सज्जिया के कुर्सिया उर्सिया खटिया कहत रहे हैं। नहीं, नहीं, सही है, व्यवस्था पहले कर लियो, नहीं बाद में दिक्कत हो जाई। हाँ, तो एक बार लगा रहे हैं फोनवा ना कि हो जाए पूरा। तो वह आए रहे तहार पैसवा दिए ना, तो पैसा काट लाए हैं 2 लाख का। हाँ। तो ले लियो, जाओ अपन जमा करके निकाल लियो। ना, तो अभी पैसवा ना चाहिए, रखे रहा, काम लागी तब लेंगे। ना भाई, ले लियो बाबू, ना कहूँ खर्चा उर्चा हो जाए, टाइम पर ना दे पाई तो। अरे, ऐसा जानो तोरे लगा जमा है यार, खर्चा ना होई तुम्हें। ले लेते तो बहुत नीक करते, काहे से भाई पैसा वैसा उधार रहते तो टेंशन रहते। ना, अभी ना चाहिए भैया, चाहिए तो बताइब हम 10 दिन के पहले हम। अरे तो 15 दिन बाकी है तो 10 दिन के पहले का बताइए? अरे वो हम ले नहीं है तुमसे हम। हाँ, पर अभी नहीं चाहिए। हाँ। हाँ। चलो अब ठीक है, तोहरे ना लिया था तो कोनो बात अब ना तोहरे है। लगा है तो निश्चिंत है, जमा है ना तोहरे लगा, समझ जइहा जाओ। तू कहो। हाँ। जइहा दे दिया, ठीक है? हाँ, ठीक है, जाओ। ठीक। दास भाई, अरे हम ही कहते हैं पैसा का काम रहा, तो ले तो सजा भरे में घरा दे देते हो। हाँ, ठीक है, घरा दे दियो, हाँ, हमरा चाहे ना रहा। ठीक है। दे आई भैया पैसा कौड़ी। का हो बिलानदास, कहाँ? अरे वो है उनका जौन पैसा ना आए रहा। कौन पैसा? अरे वो महीनके का है। अच्छा हो, हाँ, तो छत्ता लदावे करती। हाँ, बिटियो सदिया नकचान है ना। कहा तो है, 5-6 तारीख के तो है। हाँ, तो वह पैसा उनके जा रहे हैं दिए। नहीं, नहीं, दे दो भाई, अब कर्जा लिहा तो दियब जरूरी है। वही तो कही था। 3 दिन में हम 5 लाख रुपया कमाए। बे? बे का हो? ये बीचों में हमसे तू चाहे जितना कर्जा लिए खो तो ले। हाँ? ना, तो हमें कामे ना है, तो हम का करब कर्जा भैया? अरे, का बताई कौनो भैया? धंधा पानी करे हो वो? यस हमार किस्मत बदल जात कि हम कबो सपना नहीं सोचे रहे। हाँ। धंधा पानी नहीं करे हैं। हाँ। सोशल मीडिया का जमाना है आजकल, जानते हो। हाँ, हाँ। ऑनलाइन गेम खेले रहे, एक ही दिन हम 4.5 लाख झिटक दिया। अरे, यह मेर कौन मेर गेम होता है? हमें चूतिया बनावत हो यार। अरे, चूतिया नहीं बनाए थे, मोबाइल में दिखाई दी यार, कितना ट्रांसफर किया है। ये देखो, 1 तारीख के 3 लाख रुपया ट्रांसफर किया है ना? हाँ। और ये आधे 1.5 लाख रुपया ट्रांसफर किया है। हाँ यार, यही चलो भैया, तोहरे पैसा, हमरे तो पैसो नहीं। अरे तो सुनबो? का? 2 लाख का दिया जात बाटे हो। हाँ। अब कहो तार 5.5 लाख कह दी। सही? सही का झूठ बोले? ई चीजिया केहू के बताई तो ताई ना, तू हमार खास हो ना, तब तोहका बताई दी थे। ई गेमवा में यहाँ भाई नवा नवा निकसा बाटे। हाँ। अगर तू 2 लाख लगाए खेलबो तो एक चक्कर में 4 लाख हो जाई। भाई? भाई का? ना, तो हम पहले भैया पूरा ना, पहले हम 10,000 लगा के ट्राई मारब। 10,000 के गेमवा ना है। तब कितने का है? ऊ जैसे 800 रुपया पहले में लगेबो तो 1600 हो जाई। हाँ। 1600 लगेबो 3200 हो जाई। हाँ। फिर 10,000 के टारगेट चले लागी। फिर 10,000 से सीधे 2 लाख के आई जाई। अच्छा, अच्छा। ना विश्वास हो तो लगा खेल लो, अगर तू मान लो हारिन गयो तो कौन दिक्कत है? हाँ, दो चार 800 हारी जाबे। चेक तो करो कम से कम, पहले प्ले स्टोर पर जाओ, लोड करो। हाँ, ये लो, लाओ लिख दिया। लियो, तोहरन तो नेटा बहुत फास्ट चलत है हो। ये तो लॉगिन वॉगिन मांगत है हो। हाँ, तो नंबर डाल के लॉगिन करो ना। होई गए। होई गए ना? अब यही ऊपर वाला प्ले करो। तभी तो यार, हमरे यार गूगल पे वो कनेक्ट होई गवा कैसे? व्हाट्सएप नंबर डाले ना? हाँ। तो जौन से तार गूगल पे वो बना हुआ ऑटोमेटिक कनेक्ट होइगा। अब यहीं से पैसवा कटाओ 800 रुपया। कटाए। कटायो? अब यही क्लिक करो, अब बेट लगाओ 800 के। अभी गोल गोल नाचत है ना? हाँ। अभी तिरिया जब ऊपर जाई तो अब जान लो कि पैसा तहार बनत है। ये तो 1600 हो गया। देखियो, 800 जुड़ते जीते हो, हाँ। जुड़ते 1600 हो गवा। तब तो बहुत बढ़िया है यार, अब लगाए देते 1600 लगाई थी। 1600 इहो लगाओ। यह लियो, 3200 हो गया। 3200 हो गए। अब हमार कहा मानो ना, तो सीधे 2 लाख लगाई दे। हाँ यार, लगा दी, का किचिर किचिर करी। लगाई दे, लगाई दे, लगाई दे। नाहीं भैया, हम 2 लाख ना लगाए, कट जाए तो पैसा कहाँ दिए भाई? अरे तू लगाओ यार, नाहीं हरबो भाई। नाहीं भैया, हम 2 लाख नाहीं लगाए, तो कोनो मेर मिस्टेक हो जाए, जहाँ करे भैया, बियाह वाह जाने में बेइज्जत हो जाए, कि रहा। अरे तू बतिया तो हमार सुनबो यार। अबहीं हमरे समझ में 1600 जीतो कि नाहीं जीतो, 3200 जीतो कि नाहीं जीतो? हाँ जीते, लेकिन नाहीं उचित परत ना। अरे तू विश्वास कइके लगाई लो, अखिया हम ना लगाई भैया, बे लगाई दी। अच्छा चलो एक शर्त पर तो लगइबो। का? जैसे मान लो तू 2 लाख लगायो और हार गयो, तो ओकर 2 लाख हम दे देबे। हाँ तो एक बात पर ठीक है। हाँ, अगर ना दें तो हमें चप्पल से मारो। 2 लाख लगाओ। लियो लगाई दी। अब देखो गोल गोल नाचत है, बै तिरिया ऊपर जाई। ई का हो? ई तो कट गए पूरा। हाँ। जीरो हो गए। ये तो हार गया। तो वो का हम पैसवा कैसे देब यार? अब हम जौन गेमवा में जीते हैं, वो तो उतना जल्दी ना निकसे। अभी हुआ वो बिल पास करावे पड़ी हमें। अरे तो तू दिखाओ तो कि जीत गयो भाई, हम बेइज्जत हो जाब कि रहब यार। अब कॉइन है ना, तो कॉइन्स में भाई बदल के पैसा में होई। नाही, एहमियत ना हो पाई भैया। अरे पैसा तो ही दिए पर हम हार गए, उनका पैसा दिए जा रहे हैं। अरे तो अपने रिस्क पर तो खेले रहा भैया। तो कहो का रहा कि हाँ जब तब देबो का दियो तो चलो। हम कब कहे थे ना देब, जब कॉइन्स से रुपया में बदल अब वो तो हुई कहूँ पहुँचा हुई, हम कहना आओ। आवत हो तो हम का करें, कॉइन्स नहीं, नहीं, हम जाए नहीं देब भैया, पैसा तू ही दिए भैया, वही तो फोनो आदे आवत है। हाँ तो आवत हुई, आओ ही, हाँ ही सागुन पड़ उतरा आओ तो दे पैसा सारे हमारे दे। अरे हम कहाँ से दी यार? का तो काहे सारे में बजाई रे? ए, हम कहाँ बजाई? का बा? अरे यार, हम तहार पैसा दिए आव रहे। तो का बा, पैसा हमार लाव दियो। ये सार कहिन कि एक ठो गेम होई, खेल लियो, लगा दियो बस 2 से 5 लाख, जो लगा दे पूरा पैसा काट ली। भैया, हम ओका कुल नाहीं जानी थे, 10 तारीख की शादी है। इनके भुजावत ठीक ना है भैया, ये पैसा कहाँ 2 लाख तो सारे काहे हमें लगवाई रे? काहे लगवाई हरामी सर, हमार पैसा दे। ए। कैसे पैसा दिए हम? कैसे पैसा दियो? हाँ। अरे हम तोरे मुँह मूत मारा हरामी साले। तो अपन पैसा लेबे। हाँ, तो तू हमार पैसा दे। तो सारे दे पैसा तब ते 2 लाख। तो हम कहाँ टिकान मरा के दे दी, तो हम काहे सारे लगवाई हमार कटवाई? तो का करे खेले रहा? का करे खेले रहा? बे गेम होए, केहू का जुआ कब्बो केहू का भवा। ना हो तो भैया, जब बनाओ सारे तो काहे कहिस कि 5 लाख हमरे लगा है, अगर हार जाबो तो 2 लाख तो हमार किस्मत तो तू हमें 2 लाख दो, हम लगाई के जाने। अरे, 2 लाख जाने पेड़े फरत है कि निकाल के भैया, हमें दिया रोते जाए कभी तो हमरे पैसवा में नाहीं बचा तो कहाँ दे दी, वही ले ना लेते हो। हम भैया को कुछ नहीं देते, तो हमें चाहे जो ना देते, ओकर कौन इज्जत? इन्हीं से लेओ, हम नाहीं दिया भाई। भाई, तुम्हें दिया ना, मुन्ने नाहीं दिए गए ना। तू दियो। हम कहाँ से दे, हमरे जब भैया नहीं तब। हमें दियो भैया, नाहीं हम जाए तो रिपोर्ट हम तुम्हें सार बाल देब गड़ासा लइका है। गड़ासा बालो चाहे जौन करो, हमरे अंगुरिया लेबो तो मार छल दे, मुँह तो मार बुजुर्ग है। हरामी साले नहीं के, ते सारे काहे में फंसाइस रे? कहाँ फंसाएन हम? ए भैया, ए, वो हरिया छोड़ो, पहले तो हमार अरे कहाँ गांड मराई लाई दे दी, धरे ना है भाई। भैया, ओका चाहे जहाँ से लाई दो ना, हम जाए तो पहले इनसे पूछो, पैसा 2 लाख धरे रहे कि झूठे कहा थे? धरे रहन 2 लाख। विश्वास रहा, रखे रहे, हम मने वही दिन दिए का ना, अब तो वही दिन तू लेबो तो नाहीं क्यों रहा, हम ही पाए कहे ना। हमें नाहीं काम रहा, तुझसे का कहना कि जिया काम लागे, वही दिन फोन तब कर। भैया, अब हमरे ना है, हमरे पहुँचे ना है, अब कहाँ से विसार हरामी साल निकल, मने मुँह मूत मारी सारी। क्या अंगुरिया ना लगाओ, का बताए, उठा के लिए बाहर तो भरने देनी जुड़ता है। ए भैया, देबो कि नाहीं, नाहीं तो अब ना है तो कहाँ दी यार? तो ठीक, हम जाइत है रेरा थाना में हाँ, जाओ, अपन कह दियो, जहाँ थाने पर कह दियो भैया, रिपोर्ट कह दियो, चाहे जौन कह दियो, बहुत कह दिया। रिपोर्ट करे पैसा पाए जब, जब करे हइये ना है, कह दियो कि मोबाइल वोबाइल छोड़ लियो, खेत वेत गिरो रख ले ना। हाँ भैया, दुई में एक करो, खेत का गिरो रख ले है, एक बिस्सा वो है, जो हम घरा बनाए हैं। तो भैया, अब हम का करी भैया, जब तोहरे लगे पैसा ना है तो हम तो चलित अपने घरे भैया। घरे तो जात हो, लेकिन तुम्हें पटक के मारब सार। पटक के का मारब? जाए तो भैया, हम रिपोर्ट करे ना देबो, चाहे जाओ, कह दियो यार। चला जा, जेल काट ले, तुम्हें बाद में देखब सार। हम्मे का बाद में देखब? हुआँ जा थाना, हमहू बताए कि ऐसे ऐसे लगवाई ना। वो गेम अपने रिस्क पर खेलो, हमार नाव लेबो तो उल्टे पेल जाओ, का करे सार खेलो रहा। हरामी सारे दो, भाग सारे, भाग। जब हियाँ सरकार खुद मतलब सतेज कर बाटे कि जुआ उआ में ना खेलो, पैसा ना लगाओ, तो का करे लगाओ? तो लाल पकड़े लगवाए दियो सार। तो हमार लक रहा, हम जीत गए, तार बेट लक रहा, तू हार गयो। हरामी साले, बाद में तुम्हें बताई। हाँ, जा, जा सारे।